अरे हमरे विरोधियन का माटी चटाई दिहा, ओ भैया हमरे विरोधियन का माटी चटाई दिहा। धन्यवाद भैया परधनिया जिताई दिहा, धन्यवाद भैया प्रधान बनाई दिहा। देशवा में हमार इज्जतिया बचाई लिहा, नकिया कटई से भैया हमार तू बचाई लिहा। दुनिया मा तोहरे सब, दुनिया मा तोहरे सब एकदम तहलका मचाई दिहा। अरे धन्यवाद भैया, हमें प्रधान बनाई दिहा। बहुत बहुत धन्यवाद भैया, आप लोग के बहुत बहुत धन्यवाद भैया। आप सब इतना प्यार दुलार देन हमें, अबकी हम भाई प्रधानिया जीत गए हो। अबकी भाई इतना वोट दिए गया तोरे सब कि पूरे दूर दूर से भाई, इतना दूर दूर से तोरे सब प्यार दुलार बनाए हमरे ऊपर कि सारे जौन मतगणना वाले रहे सारे उन्हनो सारे पसीना आइ गा वोट गिनत गिनत। पूरा भाई जान लिया 15-16 घंटा लाग सारे इनका गिनते वोट, इतना वोट भाई तोरे सब डारे रहे हमरे। अरे यार, तो भाई यूपी, बिहार, राजस्थान, उत्तराखंड, नेपाल और पता नहीं इंडिया के बाहर छोड़ा, बाहरे देश से राजू वोटाए रहा। भैया आप सबके बहुत बहुत धन्यवाद भैया, हमें प्रधान बनाए दिए गया हो। अब भैया आज हम पूरे गांव भर में मोतीचूर के लड्डू बनवाए हैं, पूरे गांव में बंटवावत है। अब भैया अगर तोहरे सबका लड्डू अभी ना मिला हो तो कमेंट करके बताओ जा। कमेंट में भैया अपन नाव पता और कई मनई यहाँ घरे में सब लिख के बताओ जा, तो वही हिसाब से भैया हम लड्डू भेजी आपके पास। और जेकरे घरे में भैया बूढ़ पुरनिया हुए तो ओका जरूर लिखत जाया। काहे से भैया बुजुर्गन के लिए हम भैया एक ठी स्पेशल छेना के मिठाई बनवाए ही। हाँ, तो एकदम नरम नरम रसगुल्ला बा भैया। हाँ, बुजुर्ग आदमी के लिए भैया अपने बूढ़ पुरनियन का खाए में बढ़िया रहता है, एकदम नरम नरम बा, तो उनके लिए स्पेशल बनवाए ही। तो चलते ही भैया, वीडियो नीक लाग हो तो भैया वीडियो के फटाफट लाइक कर दिया जा, और राजू जो चैनल अभी ना सब्सक्राइब किए हुआ तो ललकी बटन दबाए के चैनल सब्सक्राइब कर लिया। और भैया कमेंट फटाफट करत जा। और हाँ भैया, आज रात में एक बहुत मजेदार वीडियो आवे। हाँ, तो ओका देखत ना भुलाए जा, रात में 8 बजे भैया ध्यान करे रहा।